तमीज नाई रहा कि जब बुनियाए लाग तो चुल्हिया तोप देती। छेदइ छेद होइगा अंदरवा हो, देखो दादा। अरे बियाहे के चूल्ही में छेद होइ जा तो अशुभ हुआ। उहे कुल हमार लिखला है, बताओ, हमरे बियाहे का चूल्ह परा तो ओका केउ जनी तोपबे नाई करी, बुनियान तो बौछारी से छेदे छेद होइगा अंदर। आ जाओ दादा, निहायत मने हाँ, गीले गील अंदरवा नमी है। ये भौजी, तू सुतारिया पल्ली लइके तोप दिहो तो। हाँ, हाँ बहिनी, वह तो हम सोची थे कि केहू के बलवल पर नाई रहे के चाही, अपने तोप दिए हुई तो अस्किताई गयन, तो का करे आज भिजबे करत। नाई, नाई, भिए लियो, भिए लियो, जितना भिए पाओ, फोर दियो। हे जीजी, काहे इतना गभुआती बा गोरहरकी हमरे? अब बहिनी, हमहू नाई जान पाइत हो, भिनहवे से ती ऐसे मुँह भुकनाए ही। बड़की जिज्जी, हमार मुँह ऐसा है, हम भुकनाए उकनाए नाई है, का करे भुकना? अरे गोरहरको बहिनी छिपावत ही। इनके हस्बैंड का फोन आए रहा, तो कहत ही कि लाल रंग के शेरवानी में आयो, तो वह कहिन नाई, हम कत्था रंग के शेरवानी में आइब। तो दोनों परानी में बाझी के बियाह से पहले में फोनवे में होई गए एक झपट्टा, तब से मुँह भुकनाए ही।